अबही बत्तिया कल्हिये जलत रहा। हमें लागत है हमार नतिये वतिये उठाए के पटक दिहिनी, एकर कहूँ तार वार छोड़ दिहिस होई। हे अम्मा, हे। का होय भैया? हे अम्मा, हे, हम जाइत बाटे आपन मेहरारू आने। तुहे ना जाए के तहार मेहरारू आने, तहार बाबूजी है, उन्हीं चला जइहें। ठीक है, बहुत ससुरारी जाए का लबर लबर करे हो। ना अम्मा, हमें जाए दियो, हम अब से जाबे। जब से हमार शादी ब्याह होइ गा है, तब से हम गयन नाई बाटे अपने ससुरारी। हमार सब सढ़ुआइन लोग कहत बाटिन, "जीजा अउतेउ नाई, जीजा अउतेउ नाई।" जाई उनहू सबसे मिल भेटाई आई। अब जा, अपने मन के जात हो तब जाओ, और का, बहुत जीजा वाली हो। चार दिन ऐसे जाए टिके लगबो ना, तो उन्हीं सब जनी के आगे एकदम से नहीं बेकार रहबो, बेकार। तब लाओ अम्मा पैसा वैसा, जाई। हमरे कहाँ पैसा वैसा बाटे, जाओ पैसा वैसा धरे हुए तो जाओ ससुरार जात हो तब। हरदम ससुरारी, ससुरारी, ससुरारी लगाए रहत हो, एकदम से तवान हो। तब ठीक बाटे, जाइत बाटे। डब्बा में 500 रुपया धरे रही, वह 500 रुपया लिहा लीत है। अरे बेटवा, सही मइहाँ जात हो? हाँ अम्मा, सही मइहाँ, कहूँ मजाक करीत है? 500 रुपया ले लिहन बाटे, मिठाई उठाई ना लागी? ससुरारी जाए का बड़ा शौकियान बाटे, त कमाए लियो, कमाए, तब पैसा लेके जाओ। जाइत बाटे, देखी था डब्बा में 500 ना होई, तब आ तुहे हम बताइब। आजकल के लड़के ही अपने मन का हुअन जात है, मन का। हमरे सबका जमाना रहा, मजाल है कि हाँ, बिना पूछे महतारी बाप के आने दुल्हन का चला जाए देखाए। हैं? अरे, कोई देखात है नाहीं दुआरवा पे यहाँ। कहाँ गए सब जने घरा भर? आय? कहाँ गए हो सब जने? अरे ओ सार, कहाँ गए हो? साले को देखाते ना है, सारे सब मरि गए है का? ई कवन ससुर आवा है बहिरवा सार सार चिल्लात है? हाँ, नाहीं तो चली बहिरवा देखी तो। लागत बाटे हमें अंते ही जाए के परी, वही घरा के जानी ना हुए सभी। ई तो जीजा हुए। और जीजा, का हाल चाल है? अरे यार, कहाँ रहत हो? तबहिने से आए हैं, चिल्लाइत है, द्वारे मुहारे पर केहू देखाते नाहीं हो। घरही में तो रहेन जीजा, तबहिने से मार चोकरे बहाए दियत हो। का बात है? का बात है? आने तोहरे बहिनी का आने, और का बात है? कौन आने सत्यारे घूमे टहरे? पापा हमार बिजी रहे, ऐसा आई तही से नहीं, हम कहें जे हम आने लाई। अरे यार जीजा, अबही शादी का छइयो महीना भये नाई भवा, और तू कैसे आइ गयो आने? हाँ, ई कैसन बात करत हो? गाँव समाज, गाँव गढ़ी काव कही? अरे यार, कैसन बात करत हो? कौन भगाई लेके जाइत है? हाँ? जब हमार दून गवन पहिल पठौनी सब नूक गा है और हमार शादी ब्याह भा है, तो हम अपन मेहरारू आने अइबे करबे। जाओ मलकिन का कह दियो फटाक से तैयार हो, हमरे साथे चलें। जाओ यार, जाओ जल्दी से कहो, तैयार होइ जाए, देर होत है हमें। काव कहिहैं यार, ये तो बिना फर्जी में चला आए। एक तो बिलार एतना जी जारे ही, एतना जी जारे ही, कौनो चीज खाए पिए वाला रख दियो, दूध दही नाहीं और कौनो चीज, त तुरंत उठाए लेके चली जाती। दूध अड़ाई दी, दही अड़ाई दी, हैं? ए दीदी हे, जीजवा आए है, जीजवा। ए भैया हे, ई कौन मेर बोलत बाटे हो? जीजवा आए है, जीजवा आए है। हैं? सीधा नहीं कह सकत हो कि हाँ बहिनी, जीजा आए बाटे? तमीज सीख लियो, हैं? तोहे तमीज नहीं है? बताओ दीदी, अबही 6 महीना बीता नाई और जीजा पहले चला आए है, तो गुस्सा के मारा जीजवा पिजवा ना निकसी, हैं? यही से नहीं जबानिया लड़खड़ाई गा है। न हमहू का पता है कि हाँ जीजा का कैसे बात करे के चाहिए। ए भैया हे, पढ़े लिखे बाटे, तनी तमीज से बात करा करो, ठीक है? ऐसे ऐसे अनाप शनाप नहीं बोला जात है। आ दीदी, तहार विदाई है। हे दीदी हे, जाओ हाली हाल तैयार हो जाओ, तुहें जाए के बाटे घरे। अच्छा, फट से तैयार हो, हम जाए थे जीजा के लगा। हाँ, हाँ, ठीक है, जाओ। अब तो का करी हम, हमार हस्बैंड I गए, दुआरे बैठा बाटे, का करी? ला अपने बॉयफ्रेंड के लगे फोन कइ दी, कह दी अब हम जाइत बाटे ससुरारी, आज के बाद हमरे लगे फोन उन न करे वरे हो। हेलो। हाँ हो, का हाल चाल है? हाल चाल तो ठीक है, फोनवा हम ऐसे करे रहेन कि आज हम जाइत बाटे अपने ससुरारी, और अब हमरे लगे फोन उन न करेव, काहे कि हम हस्बैंड के साथे रहबे, हमार ननद रहिहैं, हमार वहाँ सास ससुर रहिहैं, तो तू हरदम हरदम फोन करबो तो सका जइहैं सब जने ना। अरे यार, ऐसे ना कहा, जानत ही हम तोहरे बिना नाहीं रह सकित बाटे, बिना बात करे हम तुमसे एक पल भी नाहीं रह सकित है, कैसन बात करत हियो? हे, फोन उन ना करे, बता दीत बाटे। हाँ, नहीं मार वार खाई गयो तो तहार सारा दिमाग सही होइ जाई। अच्छा ठीक बाटे, हम ज्यादा बात ना कर पाइब, हमें आने आए हैं, दुआरे बैठा, हम जाइते तैयार हुए। फोन करे ना, नहीं मार वार जाबो तो हमें फिर कहूँ जिम्मेदारी नहीं है। चलो ठीक है, और का। घंटा भर होइगा हम यहीं खड़े भए, अब ई सरवा हमार घर ही में रहि गा, अबे तक नाहीं लौट के आवा। आज हमार अम्मा बाबूजी होते तो हमरे दीदी के विदाई कर देते, कितना अच्छा लागत। आज हम ई कहिया विदाई करे के परत है। कौनो बात नाहीं भैया, हमरे सबके नसीबिया में यह लिखा रहा। तब हमार महतारी बाप नाहीं है, अगर नसीबिया सही हुआ तो हमार महतारी बाप जरूर आते, हमार विदाई करते। आपन ख्याल रखियो भैया। चलो मलकिन, चलो, लेट होत बाटे, चलो। ठीक है भैया, आपन ख्याल रखियो भैया, कहूँ झगड़ा लड़ाई ना करो भैया, अच्छे से रहो। ठीक है दीदी, ठीक है। घंटा भर से खड़ा बाटेन, न केहू खटिया बिछाई दीन कि तनी भर बैठ जाइए, न एक बूंद पानी पूछा। हमार भाई अकेले का का करे, पानी पूछे कि हमें तैयार करे? ए, नहीं तो सब संवर के ही से। जब आज महतारी बाप होते तो केहू न केहू पानी दुहारे पर दे दियत ना। अब चलो कि खड़ी रहबो, मोटरसाइकिल बहिरवा है, ये मोटरसाइकिल नाहीं लाइन है। तोरे गाँव का एक तो रोड इतना खराब है कि हचर पचर, हचर पचर हरदम लगता ही रहत बाटे। अब चूक जाओ तो जूते गिर जाओ। जैसे साले साहब तहार बहिन ही ना, वैसे हमार मेहरारू है, मेहरारू। तुमसे ले ज्यादा हमें चिंता है। हमार दीदी रहत रही तो हम कितना नीक नीक खाना बनाए के देत रही, खात रहे। लेकिन का करी, नसीब में ठोकर लिखा बा, अकेले बनावे खाए का परी। हमार दीदी चली गई, हमार दीदी चली गई। अगले दिन। ओ मलकिन, मलकिन। का हुआ जी, का गोहराव रहे हो? अरे यार, तू पता नाहीं का करत रही घरई में यहाँ। जब हम आवा करी बहिरे बहिरे बोले बतवाए का तो चली आवा करो। का करत रही अंदर भाई? हाँ, ये तो गर्मी इतना होत है। जब पहले पठौनी आई रहा, गौने आई रहा, तब बैठी रहत रही, कौनो बात नाहीं, तो तेंगे आई गई है। अब हे मलकिन हे, जवन तहार मन कहे खाए पिए का, जवन चीज मन कहे, तवन हमसे मांग लिया करो। तुरंत हम पैसा लगाए दिया करो, मंगा लिया करो, ठीक है? हे मलकिन हे, चलो तोहे नौके घर घुमाई लाई कि यहीं रहबो? अब जी जहाँ रखबो तहाँ रहबे। नइके घरे घुमावे ले चलबो तो घूम के चली आइब। अगर कहबो कि नइके घरे रहो तो नइके घरे रहबे। नहीं कोनो जरूरत ही नहीं बाटे, का करा जाई? अच्छा चलो, चलो वह घर पर देखी तो वहाँ भौजी ओजी हुई, भौजी ओजी से मिल आओ। अब ले चलबो तब तो चलबे भौजी के लगा। अब चलो डार्लिंग, तुम्हें कन्नी तो लेके जाए ना पइबे, चलो। अरे, उ तो हमार देवर आवत है छोटकनू, लागत है छोटकी का ले आए का? आय, बड़ी सुंदर मेहरारू ही, वह दे आवत है। अरे छोटका, आई गयू। देवर जी चुप्पा चुप्पा देवरानी जी का आने लाए, बतइबो नाई किहिन। आओ, आओ, बैठो खटिया पर, सब जने बैठो, दोनों जने। हे बड़की जिज्जी, आओ तुहू बैठो। ना छोटका बैठो, अब हम यहीं बैठ जाबे। बैठो, चाय पानी नाश्ता पानी ले आई, इतना दिन बाद आई है। तू नई नोसर दुलहिन, आ हम तो पुरान धुरान होई गएन। हाँ, अब हमें के पूछी? का हो भाभी, ऐसा ही कहाँ रहत बाटिउ? आए, तू तो उड़ते रहत ही, तार पता नाई रहत है, कहाँ रहत ही, कहाँ नाई। ए देवर जी, घर ही तो रहित बाटे, और कहाँ रहित है? जानत हो, लड़के बाटे चार ठो हमरे, केहू खाना खाइए, केहू पानी पिए, केहू टट्टी करिए, केहू पट्टी करिए, केहू कुछ, कुछ, कुछ ना कुछ लागे रहत बाटे। कहिया मेहररुआ लेके आयो? कलिए तो लेके आयन है भौजी, और कहिया लेके आयन है? कलिए सझवा का। अरे पर प्रसाद ना आवा घरा तो यही से नहीं हमहू ना जान पाएन। प्रसाद उरसाद आवत तो जान पाइत कि हाँ भैया चलो आई गई बाटे छोटकनो देवरानी हमार। हे मलकिन हे, ई हमार बड़की भाभी हुए, तो इनके घर हियाँ बना बाटे, अपन सबके हुआँ बना है। बताई छोटका, हम ऐसे काहे रहित बाटे? हाँ, हाँ, बड़की जीजी बताओ, हम थोड़ी न जानित बाटे। ऐसी आबादी जमीन रहा, तो आस पास के जितना लोग बाटे, सब जने कब्जियाए लियत रहे। तब बूढ़ा से कहन कि कुरिया उरिया ला हमही धई के हुए रही, हैं? अतरा जमीन बाटे, सब जने कब्जियाए ले हैं, तो कौनो करम लायक न रह जाई, तो ई से नहीं हम यहाँ रहे लागेन है। नाय, नाय, बड़की जीजी, बहुत अच्छी बात है। अपन धन दौलत सिरजे के बाटे, तो कौनो न कौनो दिमाग तो लगवही का परी। चलो मलकिन, अब मिल लियो भौजी से नी ना, अब घरे चलो। नहीं है गाँव गढ़ी वाले कहिया अभी कलिया मेहररुआ आई ही, आज हलंग हलंग घुमावे लागे। अरे अपने घरे आई ही कि कहूँ पराए घरे गई बाटे? गाँव गढ़ी वाले का कहिहैं? अच्छा भाभी, चलित बाटे। आए भैया, जात बाटे, न चाय न पानी न नाश्ता, चलित है, चलित है करत हौ। चलो हो मलकिन, चलो। अच्छा दीदी, चलित बाटे, वे तो जुड़ते चला गए सन से उड़काए। हाँ, हाँ, छोटका चलो, तब टाइम पाई तब आइब हमहू। का करी बहिनी, चार ठो लड़के बच्चे बाटे, भैंस गोरू राखे हैं, ना छुट्टी मिलत है। कुछ दिन बाद। अरे मार, मार, मार। पबजी खेले में तो मजा आई जात है, मजा। हे, यह लइया सुनबाओ कि दिन रात वही मोबाइलिया में घुसरा रहत बाटे हो? हैं? बस तोहे कौनो काम तो है नहीं, वह पबजी, वह पबजी, वह पबजी हरदम हरदम खेलो। हैं? कुछ तोहे बिलगात है? का रे, का चिल्लात बाटी साए? अतना बढ़िया पबजी खेलत रहन, का चिल्लाए लागिस? हमरे नैहरे हमरे भतीजे का बर्थडे है, सुनाई परा कि नाहीं सुनाई परा? हमार कौनो इज्जत नाहीं है, हमार कौनो ख्वाहिश नाहीं पूरा करा जात है कि हाँ कौनो ख्वाहिश पूरा करा जाए। कवन चीज तोहार नाहीं पूरा हुअत है? तोरे नैहरे बर्थडे है तो जा ना, तोका के पकड़े बाटे कि पकड़े हन हम? खर्चा पानी लागी कि ना लागी? पैसा वैसा देबो, वैसे चली जाई मुँह उठाई के। एक जोड़ी कपड़ा लागी, मर मिठाई लागी, और सब सामान लागी, गिफ्ट लागी, वैसे हो जात है बर्थडे में? साड़ी धोती नाहीं खरीदे के बाटे, वैसे नचनियन घर चली जाई। अबही पैसा वैसा नाहीं बाटे, जौन साड़ी धोती धरे ही उहे पहिर के चली जाओ। अभी तोहे नाहीं पता है घर द्वार बनत है, कितना पैसा घर द्वारे में लागत बाटे, हैं? पैसा छापा जात है रोजे रोज कि छापे वाली मशीन धरी ही? एक महीना हुअन जात बाटे, हैं? कबो पैसा दिहो, दिहो पैसा, एक महीना के दिन बीत गवा, एको रुपया दिहो है? उहे दाल भात सब्जी रोटी चाहे जौन खवाई दिहो हुए। अबही तुहैं एक्कै महीना भा है ना, अबही 5 साल कुछ न मिली। 5 साल तक नैहरे से मनई लाए लाए पहिरत है, जौन नैहरे से लाए लाए धरे ही ना, उहै पहिरो। 5 साल बीत जाई, ओकरे बाद तब फिर मिली कौनो सामान। सीधे सीधे बात करो, बता दीत बाटे, दिमाग तो हमार सरकायो ना। का टेढ़े बात करी थे रे? आई थी जब से नरियात बाटिस तै कि हम नरियाई थे? सीधी साधी बात, नो बकवास, समझ में आवा कि नाही? चुपाई मार के, हमरे भतीजा का बर्थडे है, हमें पैसा दे दियो 2000 रुपया, और हम कुछ नहीं जानी थे, हम जाबे ले लेबे सर सामान, तोहर कौनो जरूरतो नहीं है। तो लाओ तोहरे भैया लगा फोन लगाए के बताई दी कि अपने बहिनिया का खर्चा भेज दियो। ज्यादा ना हमार खोपड़ी सनकायो ना, ने खटिवा उठाए के उलट दिया जुलते तरह जाने रहे हो, हाँ। हरामजादा नहीं गए, ज्यादा टर टर करबो ना मेघवा निहाय, उठाए का पटकब मरिन जाबो, मरद होई मरद, कहूँ मेहरारू ना होई चूड़ी पहिरे बाटेन। अबही तू जानत ना आई बाटी कि हम का चीज होई। दिमाग तो हमार खराब ना करे, बता दीत है, तोहरे गुस्सा आवत है तो हमरे गुस्सा आवत है। हाँ, तो नसीब खराब है जब तोहार बियाह भा रहा हमरे साथे, समझ्यो? हमरे गोड़वा के धोनरियो नाई बाट्यो, हैं? हमरे सकलियो लायक बाट्यो तू? पता नहीं का हमार भाई बाप देख के कई गे रहा तोहरे साथे, ना कौनो सुख मिलत है, ना कौनो चीज के कुछ मिले। पता नहीं काहे आज दिन से इनके बरवा झरा जात है, टकलान जात है, टकलान। कहाँ हमार बार झरा जात है रे? हैं? का भा रे, हम बुढ़ान जाइत है? जेकर बार झरा जाए, जेकर बार उज्जर हो जाए, ते बुढ़ाई जात बाटे। हमरे जवानी पे तो का शक होइला? हम्मे नैहरे जाए के, हम्मे पैसा चाही तो चाही, चाहे जवन चीज बेच के लाओ हम्मे दियो, और हम ना जानी थे कुछ। का रे, नैहरे ते रोजे रोज जाबे, ऐसे रोजे रोज लाली लिपस्टिक खरीदबे? केतना ते लाली लिपस्टिक पाउडर लगावत हिस? चुपाई मार के जौन लाली लिपस्टिक पुरनका धरे हियो, वही लेके चली जायो। दिमाग तो हमार सरकायू ना। ई जौन फटीचर फटीचर कपड़ा पहिरे बाटे हुई, मंगतवन घत, तहार न चर्रसेनी लइके हंसिया फाड़ फूर के धई दिए भाई, हाँ। का रे, त कैसन बात करत बाटिस? अरे तोर हम पति होई पति, गुलाम ना होई, समझिस कि नाही? इन्हें नाई बिलगात है कि घर बनत बाटे, घर बन जाए दी चार बीता। कहूँ घर रोजे बनत है? मेकअप सेकअप तो रोजे करे के रहत है। हमें पैसा ना मिला तब तुम्हें बताई थे, अबे तो हम जाए थे कुछ नहीं बोली थे ना। इन्हें 75 जाए, नैहरे जाए तो 75 चक्कर इन्हें साड़ी खरीद के दिए, 75 चक्कर मेकअप के सामान दिए। ई तमाशा देखो हो। हेलो, हाँ भैया। हाँ बहनिया बोल, का बात है बहनी? हे भैया, लागत बाटे ना, हम अपने ही भतीजा के बर्थडे में आई ना पाइबे। लेकिन काहे ना आइबे बहनिया, का बात है? का बताई भैया, तहार जीजा बड़ा कमाते बाटे, हमें एक महीना से ज्यादा होई गा हियाँ रहत, पैसा कौड़ी देते ना है, कमा धमात हइये ना है, तो कहाँ से आइबे हम? बताओ, हमरे एक्का ठो भतीजा बाटे भैया, पैसा कौड़ी चाही, मर मिठाई चाही, एक जोड़ कपड़ा चाही, हैं? कौन चीज लेके हम आइत, हैं? का लेके आइबे? हाँ, हाँ बहनिया, सही बात है, लेकिन इतना घरा बड़वार बाटे, कुल पैसा कौड़े वाला रहे, का बात है, कुल कमो वमो नहीं करत है का? अबे 10 मनई सामने खड़ा कर दियो भैया, तो जैसे फटीचर मनई लागत है, फटीचर। इतना बेइज्जती हो जात बाटे भैया, पता नहीं का देख के ना तू हमार शादी कर दियो रहा, हमार उनका जोड़ी बिल्कुल भी नहीं मिलत है। का रे, हमार बुराई करत हिस फोने में यहाँ तय, हाँ? बहुत बुराई करत बाटी तू। देखी कहाँ फोन लगाई, देखा, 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 देखी कहाँ फोन लगाई तो बतवात बाटिस। अरे भैया लगे फोन लगाए बाटे ना, कहाँ फोन लगाए हैं? का रे, एक बात बताओ, हम तोका जो नीक करबो न डांटब, बेकार करबो न डांटब, आय? नीके बेकारे तू ही तो हमार सब कुछ बाटियो, आय? पैसा मांगत रहियो, आय? तो का हम पैसा केका खातिर कमाई थे, तू ही खातिर तो कमाई थे। अरे जान, तू ही तो हमार सब कुछ हुआ, तोहरे बिना तो हमार जीना अधूरा है, जीना। तूहे खाली बहकावे आवत है, बहकावे। मेहरारू काहे है बहकावे? इनके हम बहकौआ में पड़ जाबे। बड़े आयो बाटे तू ना। अच्छा चलो, तुम्हें 5000 रुपया दे दी, तार 5000 रुपया में हो जाई ना? हम 5-5 हजार रुपया ना लेबे, समझे कि नहीं? हमें 15,000 रुपया चाहिए। 5000 में का होई? 5000 के तो आजकल लकटियो नहीं मिलत बाटे। खाली वह घरे घर तुम्हें देखात बाटे, घर बनवावत बाटे, तो वह घर, बस घर का चाटे के, सिर्फ चाटे के जैसे, है ना? ना हमार कौनो शौक सिंगार पूर करे, ना लड़कन बच्चन के कौनो शौक सिंगार पूर करे, बस वह घर, वह घर, वह घर। अरे मलकिन, 5000 रुपया ले लियो, अब तू नैहरे जात हियो, तो कम से कम 2-4 महीना रहबो, फिर मांगियो, फिर दे दियो भाई, काहे तू टेंशन लियत हियो? 5000 रुपया? 5000 रुपया में का होई? 5000 के तो हमार मेकअप फेशियल ही सब होई जाई, हमें 15,000 रुपया दियो कम से कम। अरे यार, 5000 अबे ले लियो, 2000 रुपया व्यवस्था करब, 7000 रुपया हो जाई। अपन औकात देख के चले के चाही। अभी हमहू उतना नहीं कमाई धमाई थे यार, काहे परेशान करत हियो एकदम से? हमें 15,000 मांगित बाटे, हमें 15,000 कम से कम दियो और बाद में पैसा दियो, हम ना जानित बाटे कुछ। अरे यार, अभी प्यार से हम समझाइत है, अभी हमरे गुस्सा आवा ना है, बता दीत है। जब गुस्सा आई ना तब जानत ही ना फिर का करब हम। नास कटाऊ नहीं का मेहरी खुशी ना रहे, आ ये पैसा सिरिज सिरिज बटोर बटोर धरत है। आवे वाले भविष्य के बारे में तू नाहीं सोचत ही ना, काल के दाईं अबे कौनो आनी आफत आई जाए, अबे कौनो दुख मुसीबत आई जाए, आज के तू चार पैसा ना सिरिज के रखबो, तो काल तुम्हें के दे दी चार पैसा? आए, दिमाग लगाए के काम कर। काल के दाईं अगर कौनो प्रॉपर्टी बच्चों के लिए ना बनावा जाई, तो बच्चे अपन का कहिहें? ये कहिहें, "हमार बाप साला का कइगा? कुछ ना कइगा ना।" ये तो कहिहें। अरे, आवे वाली भविष्य के बारे में सोचो, बच्चों के बारे में सोचो कि बच्चे हमें सबका कुछ कह ना सकें, आराम से जीवन व्यतीत कर सकें। जैसे हमार सबका जीवन कट गया कच्चा झोपड़ी पट्टे में यहाँ, वैसे हम नहीं चाहते कि हमरे आवे वाले बच्चन के भविष्य में भी कच्चा मकान देखे पावें। देख लियो सुमन, तू एक बार सोच लियो, हम बार बार बताइब ना तुहैं, तै हमरे से प्यार करते नाहिस, तै हमार साथ दिए तैयारे नाहिस जैसे। जब तू हमें पैसा कौड़ी ना देबो, हमार ख्वाहिशें ना पूरा करबो, तो हम का तोरे बारे में सोची, का तोहसे प्यार करी, हैं? आज से कौनो काम हम करब ना, ना खाना बनाइब, ना पानी बनाइब, एक काम ना करब। मना हो जाऊन, जा तू करो और रहो। तोहरे माई कहिया समझाई देब अच्छी कायदे से नी। उन्हों का दिमाग जौन उखड़ा पुखड़ा रहत है ना, उन्हों का नटा उटा कस दिया, बतरा जाने रहे हो। तोहका हम देख लीथे ना, तो हमार देहिया भर जर के आग होइ जात है, आग। आय, बिल्कुल हम तोहें देखा पसंद नाहीं करित बाटे। है नाहीं तो, गरीबे घर में होइत, नमक रोटी खाइत तो हमें ठीक रहा, लेकिन तोहरे घत ना आदमी हमें नाहीं पसंद है। मुँह बनाए बाटे सुअर घत, जैसे सुअर के थुथुन बनाए हैं, थुथुन। एक बात बताओ, तै हमसे शादी कीसी कि पैसा से शादी कीसी? आय, तै पैसा पे आईसी हियाँ? बताओ ले, हम कहाँ से नाहीं सुंदर देखाइत है, ये हमसे बड़ा ज्यादा सुंदर बाटी। हाँ, अच्छा, सुंदर घत ना होते तो और बहुत सुंदर हो। कहाँ से सुंदर देखात बाटे हो? मुस्टंडा, मुस्टंडा। हमें देखो, हमार पर्सनालिटी देखो कितना अच्छी बाटे। हाँ, अरे, हमार चार बार है ना, ये चारों बारे पहिया हमरे लौंडे गिरत है, समझियो? हाँ? तुमसे तो बात करब बेकार है, नास कटाऊ नहीं कहे। अरे, लई ले 5000 रुपयवा, कहाँ जातिस तै, लई ले रे। और पैसवा तोका हम बादी में देबे। का बतावे यार, ई मेहरारू होई गए कि घन चक्कर होई गए, घन चक्कर। एकदम जीना दुश्वार कई दीसी, बाप रे बाप। सोचित है अपने बॉयफ्रेंड के लगे फोन कई के पूछी, वो खर्चा पानी देहे कि ना देहे। अब तो हम मायके जरूरे जाबे। हाँ, ये खर्चा पानी देते ना है तो हियाँ रहे कौन फायदा? भला मायके जाबे तो हमें खर्चा पानी तो हमार बॉयफ्रेंड देहे। हेलो। हाँ यार, बहुत दिन बाद फोन की, क्या बात है? अरे यार, का बताई, जैसे हमार अम्मा बाबूजी सब शादी कइ दीन ना, उनसे हम खुश नाई बाटेन। हमें बिल्कुल पसंद नाई है वह। एक तो यार, का बताई, ओकर शकल सूरत भी हमें नाई पसंद है, बाल टकला टकला बाटे, हैं? हम बिल्कुल पसंद नाई करित बाटे उन्हें। अरे यार, बतइबो तो कुछ, तबे तो हम जान पइबे। पूरा अच्छे से क्लियर से तो समझाओ हमें, का बात है? हमें लागत है तू खर्चा पानी ना पावत का। ना यार, खर्चा पानी कहाँ पाइत बाटे? हमें नैहरे जाए के रहा, 20,000 रुपया चाहत रहा, अगर हुआ तो दे देते हो। अरे डार्लिंग, तोहरे लिए 20,000 का है? हम तोहरे लिए 1 करोड़ रुपया सेंड कर सकित बाटे, लेकिन फिलहाल अभी हम तुम्हें 50,000 रुपया ही लागे भेजे दी थे तोहरे मोबाइल में। नाई नाई, अगर आपके पास 50 ना हुए ना, तो हमें 10 से 15 हजार दे देबो ना, तब्बो हमें सही रही, कौनो बात नाई है, और बादी में दे सकत हो। हाँ हाँ, हम पैसा भेजित है, लेकिन यार, हम तुमसे कहत रहेन, हमसे शादी कर लियो, दोनों जने बहुत खुश रहा जाई। अब ससुरे में न तू खुश बाटी, न हम हियाँ खुश बाटेन। तू हमें खातिर तड़पत ही, हम तुम्हें खातिर तड़पित बाटे। आए? का करी यार, जानत बाटे हमार भाई जब अपने मन के कह दीस तो हमें करे के पड़ा मजबूरी में ही है, नहीं का हमरे शौक तो थोड़ी न लाग रहा कि हाँ चली हम शादी ब्याह करी कि ना करी, ऐसे थोड़ी न करा जात बाटे। अच्छा ठीक है, हम तोहरे वहाँ 50,000 रुपया भेजे दीत है, अपने मोबाइल में चेक करो बैलेंस। देखो यार, मैसेजवा गवा, पैसा भेजेन। हाँ हाँ यार, आइगा, ठीक है, रखित है। हाँ हाँ ठीक है, हम रखित है, लेकिन कबो तुम्हें रुपया पैसा के तंगी, दिक्कत, परेशानी हुई ना, हमरे लगे तुरंत फोन करा करो, हम तुरंत भेज दिया करबे। हाँ हाँ ठीक है, ठीक है। अब कुछ ना कुछ दिमाग लगावे के पड़ी हमें। हमार बॉयफ्रेंड, हम 15,000 रुपया मांगत रहेन, हमें 50,000 रुपया तुरंत लगाए दिहिन। हम तो सोचित बाटे कौनो ना कौनो दिमाग लगाए के इनसे हम जरूर तलाक लियाबे। हाँ, इनके साथे हम बिल्कुल रहा पसंद नाई करित है। अब जाइत बाटे आराम से वाला जाबे, एको काम ना करब, खाना पीना कुछ ना बनाई, ना बूढ़ा के कहा करबे, ना इन्हीं कहा करबे, तब पता चली इन्हीं सबका। ओ मलकिन, मलकिन हो, तनी खाना ले आओ यार, खाई ली तो बहुत तगड़ा भूख लाग है। खेते गए ना पानी चलावे, एक तो बारिश भी नाई हुआ है, लाओ खाई पी ली तब जाई, फिर देखी नहीं कहूँ पानी वानी बह जाए। खाना पानी हम नाई बनाए ना नाइन बाटे। अरे पगलाए उगलाए गई है, तोहार आदत ना जाए मजाक करे वाली, बहुत तू मजाक करत हियो। हमार मजाक करे का आदत नाई है, तोहार आदत है मजाक करे का, हैं? हम खाना पीना कुछ नाई बनाए बाटे, जब तू हमार कहा ना करबो तो हम तोहार कहा थोड़ी ना करबे। आओ यार, खनवा लेके आओ ने, अबे दुई झापड़ जमाए दिया, अबे दिमाग ना खराब करो, दिया रुआ हुआ पानी चलत है कि नाई चलत बाटे पानी दाना। तोहार दिमाग खराब होत है, हमरो दिमाग खराब होत है। तू दुई झापड़ लगाइबो तो तोहरे हम चार झापड़ लगाइब, हाँ। अरे भैया, दिन पर दिन हमरे मेहररुआ का का होन जात है? आय? हम तो कुछ बोलता ना है, दिन पर दिन एकर जबान बढ़ा जात है। जाओ डार्लिंग, खनवा लेके आओ, काहे खड़ी ही हो? डार्लिंग फार्लिंग ना करो, बता दी तो बात है। तो हमें सही से बोला कर, हाँ? तमीज से नहीं। डार्लिंग फार्लिंग कहा था यो? हम कुछ ना जानी तो बाटे, हम तोरे साथे नहीं रहा चाहित बाटे। हमें तलाक चाहिए, तलाक बस। पगला उगला गई है, भाई से नहीं बात कर लियो, और भाई तहार भर दीस, बस पागल हो चुकी है का? हमें केउ नाहीं भरा वरा है, हम दूध पियत बच्ची ना होई। जब हमें कौनो चीज मिलता ही नाहीं है, ना हमें बाजारी के सामान मिले खाए पिए का, ना और कौनो चीज मिले, ना कपड़ा लत्ता मिले, ना शौक सिंगार मिले, तो तोहरे साथे रहे कौन फायदा है? जब तोका हम 5000 रुपया दियत रहेन तब तै लीहिस नाहीं, तब तोरे नखरा आवत रहा। कौन चीज तै खाए पिए के नाहीं पावत ही? मोमोज खाबे, बर्गर खाबे, आय? काव खाबे, पिज्जा खाबे, कौन चीज खाबे तै? जब हम डिवोर्स मांगी थे, तो हमें तो मोमोज, बर्गर, पिज्जा ना खवावत हो, हैं? अतना हम गिरी ना है तोहरे मोमोज, बर्गर, पिज्जा पा। अरे हमार सोना, हमार बाबू, तू काहे ऐसे बोलत हियो? ना बोलो रानी हमार। ना रानी ना राजा, चुपाई मार के हमें डिवोर्स चाही, डिवोर्स, तलाक चाही, तलाक, बस, और हम कुछ नहीं जानी थे। जहलिक पतोहिया से खाना ना मांगो, तहलिक हमार पतुआ खाना दीना। पता नाहीं का घर हिम करा करत ही। ओ दुलहिन, दुलहिन, का हुआ सासू अम्मा, का चिल्लात जात हियो। ए बच्चा, तनी खाना वाना ले आओ, खाए लिए, एतना कस के भूख लाग बाटे। आए, कब का चिल्लाइत है दुलहिन, खाना ले आओ, खाना ले आओ। का कहत रही हो, अभी खाना वाना नाहीं लेके आई हो हमें खाती? खाना वाना नाहीं बना है सासू अम्मा। काहे दुलहिन खाना नाहीं बना है? घर में कुछ रहा नाहीं बनावे वाला का? जब हमार केहू ख्याले नाहीं करत है, ना हमें खर्चा मिले, ना पानी मिले, ना और कौनो सामान हमें मिले, तो हम काहे सबके ख्याल रखी, काहे खाना बनाई के दी? अरे दुलहिन, तहार काव नाहीं ख्याल होते, काव नाहीं पावत हियो? कपड़ा पाओ, खाना पाओ, पहिरा ओढ़ा, साबुन सरफ, हैं? और तुम्हें कौन चीज चाही? घर द्वार तहार बनाई बाटे, कौन चीज तू नाहीं पावत हियो? हे बूढ़ा हे, अपने नैहरे का हम पहिरी तोहित बाटे। अक्को दिन, अक्को दिन हमें साड़ी धोती कपड़ा अक्को दिन देवाई हमें कि देवाई दिही हुए, हैं? कहिया देवाई बाटे, कै जोड़ हमें खरीद के दिही हुए? अरे दुलहिन, रोजे रोज कपड़ा लत्ता के खरीदत है? तरे त्योहारे सबे खरीदत बाटे। अमीर से अमीर रोज नाहीं खरीद पावत है, हमरे सब तो चलो गरीब ठहरेन। ना हमरे साड़ी धोती, ना साया बाटे, ना चप्पल जूता है, ना लाली बुंदा है, ना मेकअप का सामान। हैं? वो तो हमार जेरे जानत बाटे कैसे हम रहित है ये घर में, कैसे नाहीं। वह सबका खाली नीक नीक बनाए बनाए दी, आराम से सब जने चापो बस। और हमार ख्याल है केहू कहिया कि हाँ पतोहिया खाइस की मरत ही की धसत ही, कुछ नाहीं ख्याल है तुम्हें सबका। तुम्हें सबका खाली चापो चाप मचा है बस। अरे राम रे राम, ई दुलहिनिया आज का का बोलत ही से। अबही तू का का सुनी है बूढ़ा? अबही कुछो नाहीं सुनी बाटे। हम कुछ नाहीं जानित है, हमें सिर्फ तलाक चाही तोहरे लड़का से बस। हम तोहरे लड़का के साथे नाहीं रहा चाहित है। अरे दुलहिन, ई का बात तू कहि दिहु, आय? कौन कमी है हमरे लड़का में जौन तू कहती तलाक, तलाक, तलाक? हम तलाक वलाक ना दिए दियबै, समझिउ कि नाहीं? जौन मेर तुहे रहे के होय, तौन मेर तू रहो। तलाक के नाम लिहिउ ना आज के बाद। हम खाना पीना कुछ ना बनाएब, हम एको काम ना करब। तुमसे सबसे हम एकदम उबियाए गेन, उबियाए। वाह जमाना वाह, तीन परिवार के खाना नाहीं बनाए सकत ही, हैं? तलाक चाहत ही, तलाक। खाना बनावे खातिर इन्हें तलाक लिए हैं, तब ये खाना बनइहैं, हैं? अतना सुख परिवार में इनके नाहीं बसर होत है, तब ये कौने परिवार में ये बसर गुजर करिहैं? चलो नानी, हमहू देखी त कैसे तू तलाक लेत हियो। तहार तो हम छट्ठी के दूध याद दिलाए दियबै तलाक के पीछे। हेलो, हाँ डार्लिंग, का बताई यार, ना हमार सास तलाक दे के तैयार होत ही और ना हमार हस्बैंड तैयार होत बाटे। हमार तो कुछ दिमाग नाहीं काम करत है, का बताई हम। अरे यार, जब तलाक ही ना देहे तो हम तुम्हें कहो तो एक ठो जुगाड़ बताई दी। हाँ हाँ, बताओ यार, बताओ, ई घर से हम छुटकारा पावा चाहित है बस। अब यह सीधा सिंपल बात है, एक काम करो, दोनों जने चलो भाग चला जाए, नाहीं तो ये परिवार से छुटकारा फिर मिली ना हमें दोनों जन का। भागा जाए तब छुटकारा मिली। अच्छा ठीक बाटे ना, तो शाम कहिया हम तुम्हें फोन करके बताइबे ही, बस तुरंत निकल लिहो। एक ठो खेत है, खेतवा के से रोडवे दे भाग के चला जाए। तो बताओ, तो आज राती में यहाँ आई? हाँ हाँ, रतिये में यहाँ आयो, ठीक है? हाँ हाँ, अंधियर होइ जाई तब, ठीक। हाँ हाँ, ठीक बाटे। अरे यार, तोहरे साथे रहत रहेनी, तो बहुत खुश रहत रहेन हम। हमें खर्चा पानी के कौनो दिक्कत नाहीं परत रहा। जब से नद्दी गाड़े के साथे रहे लागे, नास कटाऊ के साथे, तब से हमार जिंदगिये बेकार होइ गवा। बाप रे बाप, छोटकी कैसे बतुआत ही? हमें लागत बाटे कौनो दूसरे मर्दे से बतुआत ही का, हमरे देवर जी से नाहीं बतुआत ही। ई तो कहा हम आइ गेन, हमें तो कुछ दाल में काला जरूर देखात है। ठीक है, रखी थे, ठीक है, बाय। अरे बड़की जीजी, तू कब आयो? हम कहन काफी दिन होइगा छोटका, तू नाहीं आई हमसे मिले भेटाए, तो हम कहन चलो तोहरे साथे मिले भेटाए ली। हे छोटका हे, कैसे बतुआत रही बच्चा अब्बे? काहे जेठानी जी, हम चाहे जैसे बतुआई, तहार कहे के मतलब का है? तू परखी लागत बाटियो, हमर बात सुनत ही, कैसे का बतुआई थे, कैसे का नाहीं बतुआई थे। लेकिन तू तो जौन जौन बात बतुआत रही हो, जैसे कि वो अपने आदमी से बतुआए, लेकिन जब छोटकनू घर ही रहत है तब उनसे तू का बतुआत रही हो? हाँ? का बतुआत रही हो? तू बहुत ज्यादा जेठानी जी ना बोले कोशिश ना करो, बता दी थे, बहुत तू बोले लागी है। जेठानी ही तो जेठानी गत रहो, और उनके भौजाई ही तो उनके भौजाई बन के रहो। ज्यादा हमार सवत बने कोशिश ना करियो, हाँ। हे छोटका हे, तमीज से बात करो, बता दी तो बाटे। हाँ, दिमाग तो हमार खराब ना करो। जब देवर जी घर ही बाटे, पराए मर्द से बात करबो तो बोलब ना का? तू के हुआ थी हमार खोजबीन लिए वाली, हैं? तू के हुआ थी हमरे जीवन में यहाँ दखल अंदाज दिए वाली? चलो साइड हो, हटो, हटो, हमार रास्ता छोड़ो। जेठानी ही जेठानी निहाइत रहो, ज्यादा हमार सास बने कोशिश ना करो। हे देवरानी ही ना तो देवरानी का तू रहो, हमरे देवरे के कपारे पर चढ़ी होकर तांडव करत ही, का हम नहीं जान पाई थे? हमार देवर जात हैं, सब बतावत हैं, 15-15 हजार, 20-20 हजार रुपया खर्चा मांगत हियो। आज के महंगाई में 15-20 हजार के केहू मेकअप करावत है? सांझ सुबह ले दुई रोटी खाए के मिल जाए, उहे बहुत है। कौने लौंडा से बतवात रहिस रे? बता, बता, कौन दहिजरी पूत रहा? ओकर पकड़ के टंगरिया नोच बहाई दी हम। कौने लौंडा से बतवात रहे? तू कौने लौंडा से बतवात रही हो, वो तो वैसे जानत ही हो। हट जाओ, हमरे पीछे पड़ो ना, बता दी था, अभी तो हमें जानत नहीं हो। मर्द घरे बाटे, मुँह मारत ही यहाँ लंग वहाँ लंग। बड़ी सीता सती गौरा पार्वती बनी ही। हे ओ देखो ले हाल, देवर हमार घरे, ऊपर से नौटंकी छछंदई बनत ही है। यही लोकेशनवा पहिया तो हमार गर्लफ्रेंड हमें बलाई ना, कहा रही पुल्हा बाटे, वही पुल्हा के लगा आयो, पानी वानी थोरे थोरे भरा बाटे, पता नहीं कहाँ गई। फटाफट आ जाती तो ठीक रहा। वाह दे आवत बाटी, आवे की रास्ता आवत ही वो, केहू आइगा होई भाई, लुकाए लुकाए के आवत बाटी। अरे यार जानू, ऐसी का खड़ा होता का था? अरे डार्लिंग, कब से तोहार हम इंतजार करित है। आए, अब पहुँची बाटे, कैसे दे आयु है? अरे यार, पिछोरवा दे आवे लागेन, का करी? अगोरवा बहुत मनई खड़ा रहे, त हम कहेन पिछोरवा दे जाई, अबे के बेग ओग लेके कहाँ? एमन अपने बूढ़ा के सारा चीज गहना, आपन सब कुछ भर लाइन बाटे। बुढ़ंचू हमार जियरा जारे रही एकदम से नी ना, यही से नी। अरे यार, तू तो एकदम से झुराई गई बाटे, अतना दुबरी पतरी होई गई है। हमरे साथे रहत रही, तोहार लाल लाल चिक्कन चिक्कन गाल रहा, ई सब सुसुक के हेराई गवा। का बताई डार्लिंग, हम ओकरे साथे नाहीं रहा चाहित बाटे। हम सिर्फ तुहसे प्यार करीत, तुहसे प्यार, और हम केहू नाहीं प्यार करीत बाटे। हम सिर्फ तोहरे साथे अपन जीवन बिताई बस, और हम नाहीं जानित है कुछ। ओसे नास कटे दहिजरी पुताए से तो हम एकदम से कचाए गए ने कचाए। एकदम हमार जीना दुश्वार कइ दीस बाटे हू। हम तोहरे साथे रहा चाहित है बस। हम सारा गहना गुरिया उठाए लाइन बाटे, कपड़ा उपड़ा सब भर लाइन है, पैसा वैसा लिया हो कि नाहीं? हाँ, हाँ, हम पैसा वैसा तो लिहा बाटे, खाना ना नाहीं पावत रही, उतना दुबर पातर होई गई है। अरे यार, कौनो हमार शौक सिंगार नाहीं मिलत रहा, खाली हमार भतार उहे घर बनावे, उहे घर बनावे खातिर मरा जात इनके ना आंसू है। कहत बाटे भविष्य देखो, अरे आज का भूखन मरे काल का बासी धरे, उहे वाली हाल है। हे, कहाँ हमें लेके चलबो? आए, अपने खेले जाबो तो तोहार अम्मा हमें एक्सेप्ट करिए कि ना करिए? अरे यार, तू टेंशन ना लियो, हमार एक ठो दोस्त के घर है ना, हम वहीं ले चलबे, वहीं तुम्हें राखब। हाँ? तो तोहार दोस्त तो पूछी नहीं के हुए तो? अरे यार, दोस्त कैसे पूछ ले? कहते हमार मेहरारू हुए, टेंशन तो काहे तू लिए थी? चलो चलो, ऐसे से निकलो, नहीं तो केहू देख ली तो बवाल हो जी बवाल। हाँ, जल्दी से चलो। और हो बिरजू भैया, का हाल चाल है? अरे यार, हमार हाल चाल तो ठीक है। कब शादी वादी कइली हो यार, बतायो भी नहीं। लागत है भाभी हुए सथवा आई ही। हाँ बिरजू भैया, तुम्हें पता है हमार सदिया 5-6 साल पहिले न होइ गई रहा, लेकिन अब हमार भैया वैया हमें घर में रह ही नाहीं दियत हैं। हम बहुत दिक्कत परेशानी में भाई, हमार मदद करो। अगर भाई हमार कुछ दिन के लिए मदद कर दियो तो हमार सही है। हम ज्यादा नाहीं, तोहरे के यहाँ सिर्फ 2 महीना रहा चाहित बाटे। ओकरे बाद में जब हम व्यवस्था कर लेबे, अपने मलकिन का लेके हम चला जाबे अंते। अरे यार, हमार घर भले ही छोट है, लेकिन हमार दिल बहुत बड़ा है। ज्यादा बड़ा घर तो नाहीं है, बस दुई से तीन कोठरी है, तो सबका रही भरी के नाहीं है। रहो यार, खाओ पियो आराम से, टेंशन ना लियो, समझ लियो ये अपने घर हुआ है। भाई तू बिल्कुल टेंशन मत लियो, काहे तू घबरात बाट्यो? हाँ, एक ठो तुम्हें रूम दे दी थे, जब तक तहार जीव कही तब तक ये घर में रहो, तुम्हें केहू खाली भी नाहीं कराई सकत है कि हाँ, काहे कि यार तू खाली करो, यार तू खाली करो। हाँ, हमरे होते हुए भी हमरे जिगरी यार, हमरे जिगरी दोस्त का रूम केहू खाली कराई दी यार, ऐसन हो ही नाहीं सकत है। अच्छा यार चलो, रहो, कौनो टेंशन ना लिहो, ठीक है, ये अपन घर समझो अपन। अरे यार, ई तहार एहसान हम कब्बो नाहीं भूल सकित है यार। हमारी मुसीबत में यहाँ तू कामे आ यार, ई का कहा जात बाटे दोस्ती यारी। चलो मलकिन, हमरे दोस्त के तो घर मिल गया बाटे, अब दोनों जने हियाँ रहा जाई, कुछ दिन बाद कमाए धमाए के 2 महीना बाद फिर कहूँ ना कहूँ व्यवस्था कर लिया जाई। हाँ जी हाँ, ठीक है। अगले दिन सुबह। मलकिन, ओ मलकिन, लाओ चाय पानी बनाई दियो तो पी ली जाई खेते। हे बेटवा हे, दुल्हनिया नाहीं देखात ही, कहूँ देख्यो है का? 5 बजे से हम जागे ने, तब से ओका हम देखे नाहीं। गेन खेतवा खरिहाने दोबारा दोबारा देखी आयन, कहाँ चली गई पतोहिया नाहीं देखात ही। कहाँ चली गई नाहीं देखात ही? हाँ, हम तो गोहराई थे कि चाय पानी बनाई दे, पी ली हम खेते जाई। अम्मा तू कहत बाटी हइये नाहीं ही, कहाँ चली गई उठ के सुबेरे सुबेरे? हे अम्मा हे, काल तुमसे झगड़ा करे रही, परो हमसे झगड़ा करे रही, हमें तो लागत है कहूँ कुछ कही तो नाहीं लिहिस। अरे भैया चलो हेरा जाए कहूँ ना कहूँ, कहूँ नदी नाला में कूद के तो नाहीं हमार पतोहिया जान वान दे दिहिस बाटे। अरे दादा रे दादा, हमार घर द्वार सब बेचवा दी लागत बाटे ई गोरहर की भतार काटी। चल भैया जल्दी जल्दी चल, हेरा जाए रे दादा रे दादा, कहाँ चली गई नीक सुख हमार घर द्वार परिवार रहा। ए दादा रे मन भर मेहरारू, ये मेहरारू आजकल के जानी का से का कराए डरी है। हे सासू अम्मा हे, कहाँ जात बाटे हो? अरे देवर भैया काहे नाहीं बतावत हो, कहाँ जात हो? का बा सासू अम्मा का मुँह काहे बनाए हैं? का बताई, बताई दिया भौजी कहिया तो अब दुनिया भर के बेइज्जती हुई। कुछ बताए ना अम्मा, चुप्पे से चली चल। अरे अम्मा का बा बतइबो तो, हमें काहे नाहीं तू बतावत बाटी? ई मुँह काहे लटकाए बाटी? का होई गवा? तबियत तबियत तो ठीक है ना, कुछ खराब तो नाहीं है? अरे दुलहिन, अब पूछते ही तो बताही का परी दुलहिन, का बताई दुलहिन तू है? अरे बताओ अम्मा का भा, हमें कौन जरूरत पड़ा है भाई, काहे का यहाँ? हे भौजी, केहू से कुछ कहेउ ना भौजी हमार, कहेउ ना भौजी। अरे दुलहिन, 4 बजे से नहीं उठ के हेरित बाटे, पतोहिया हमार मिलत नाहीं, पता नाहीं कहाँ चली गए। हाँ भौजी, मलकिनिया हमार नाहीं मिलत ही, पता नाहीं कहाँ गए। 4 बजे से उठ उठ के हेरित बाटे। हे अम्मा हे, एक ठो बात कही तुम्हें सबका, बुरा तो न मनबो? अरे दुलहिन, काहे बुरा मानब दुलहिन, बताओ तो, बताओ तो दुलहिन, का बात है दुलहिन? एक दिना हम खेते से लौटी रहेन, यही हुआ ऐसे दे जात रहेन, और यही मोबाइल में खड़ी होई गई, पता नाहीं कैसे ही खूब बतवात रही, और हमसे झटापट झगड़ावो भवा। आय, खूब बतवात रही, खूब बतवात रही। त हम कहेन छोटकनू तो घर ही है, तो जैसे अपने आदमी से बतवावा जात है, वैसे बतवात रही। हम कहेन छोटकनू अपने घर ही है, तब तू कैसे बतवात हो? हमसे खूब झगड़ा करिन, खूब झगड़ा करिन। कहिन तू के हुआ थी, ई वो फलान धमाक, ई लड़ाई, ई झगड़ा, ई लड़ाई, ई झगड़ा किहिन कि का बताई तुमसे हम। सही में भौजी कहत बाटी, सही में? हाँ। हाँ, हाँ, सही में कहित बाटे, विश्वास करो, हमें झगड़ा लड़ाई करावे का कौनो जरूरतो नाई बाटे। कु का सोचत हम झगड़ा लड़ाई कराइत बाटे? हम झगड़ा लड़ाई नाई कराइत है, सही में बतवात रही। बस, बस अम्मा, बस। जौने से ई बतवात रही लागत है, वही साथे भाग गई। अब का होई रे बप्पा, रे बप्पा, अब तो हमार सबके इज्जतिया पानी में मिल जाई, पानी में। देवर जी, पता करो, देखो, वह बात सही निकरी, जवन बात तू कहत बाटे हो। अरे बेटवा, चल पता लगावा जाए भैया हमार, कहाँ चली गए, ज्यादा दूर ना गई होई। अरे हे बूढ़ा हे, जाओ देखो चीज गहना है कुछ कि लेके सब चली गए। पहले वका तो देखबो घर दुआर अपन छानबीन का है। हाँ दुलहिन सही कहत ही, बतिया तो हम सोचबे नाई किहन। अरे दादा रे दादा, देख के आई। अरे मोरी मैया रे, चिजिया गहना हमार का होई जाई? हाय रे बापई रे बापई, हमरे पेटिया के तलवा सब टूट बाटे, हमरा एक्को चिजिया गहनवा नाई है। कुल हमार चिजिया गहनवा के लइके चला गा रमवा? अरे बेटवा सही कहत है, कौनो सामनवा नाई बाटे, सब सामनवा गायब बाटे। अपना चिजिया गहनवा लइ गए, हमरो लइ गए भैया, कौनो कौनो सामनवा नाई रहि गवा। बताओ अम्मा, इतना इतना इन्हें खवावत पहिरावत रहन, कौनो चीजी के कमी नाई रहा है। आज चीज गहना लेके सब चली गई, मारिन हमार घर बर्बाद कर दीन। अगर उन्हें हम नाय पसंद रहन तब ना रहती, ना का करे रहत रही, लेकिन आज हमार पूरा घर बिगाड़ के चली गई। का बताई बेटवा, हमार सबके इज्जतिया पानी में मिलाए के चली गई, इज्जतिया माटी में मिलाए दीस, माटी में। हमार सबके कौनो इज्जत नाई रहि गई, फरार होइ गई पतोहिया, फरार होइ गई। अब कावन मुँह देखावा जाई गौवा गढ़ीवा वालेन कहिया, केतना बेइज्जती होई हमार सबके अब। अम्मा, कौनो बात नाई बाटे, कौनो बात नाई है अम्मा, जैसे जे करिन ना वैसे पइहैं भाई, वैसे पइहैं। देखत ही बहिनी, अतना मन बड़ पतुआ ना राखे सब जनी, जैसे हमार लड़का तैसे नाई तैसे खवावत पियावत रहा, आज वही के नतीजा भुगतित बाटे। चीजो गहना लेके चली गई, पतोहियो फरार होइ गई। हमरे लड़के में कवन कमी रहा, कवन कमी रहा, लेकिन आजकल के पतुआ बहुरान ही, पता नहीं का उन्हें चाही का ना चाही। देखत ही बहिनी, इनके पतोहिया तो फरार होइ गए। हाँ, अरे आजकल के मेहरारू एस खाए खाए चर्बियाए जात बाटी कि अपन इज्जत मान सम्मान के कौनो उहई नाई है। हाँ, न सास ससुर के इज्जत देखिए, न पति के इज्जत देखिए, बस खाए खाए बलबलान ही बलबलान। अपने यार के साथे फरार होइ गई, अब हुआँ मारी जाए मना हुए, पीटी जाए मना हुए, जवन करी जाए। हाँ, उहई सही है अपने सबका खरती। तो बहिनी हो, आज के वीडियो आप लोग का कैसन लगा? अच्छा लाग हो तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करें। आप लोग प्यारा प्यारा कमेंट नाई करत है, तो आप लोग प्यारा प्यारा कमेंट करें। जितना भी हमरे भैया बहिनी लोग हैं प्यारा प्यारा कमेंट करत बाटे, उन सभी भैया बहिनी का तहे दिल से धन्यवाद। ऐसे प्यार, सपोर्ट, दुलार, आशीर्वाद बनाए रखें भैया बाबू लोग। तो दोस्तों, आप लोग ढेर सारा प्यार दीजिएगा इस वीडियो पे। आशा करती हूँ, उम्मीद करती हूँ, मेरी उम्मीद पे पानी नहीं फिरेगा, आप लोग अच्छे से अच्छा प्यार देंगे। और दोस्तों, इस समय तबीयत कुछ खराब चल रहा है, इसीलिए आवाज़ में प्रॉब्लम है, तो दोस्तों इसके लिए माफ़ी चाहती हूँ। जब तबीयत ठीक हो जाएगा तो आपको हम अच्छी अच्छी ऐसी अच्छी आवाज़ में हम आपके लिए अच्छी अच्छी कहानियाँ लेके आएंगे। तो दोस्तों, फिर मिलें सालू बहिनी एक नवा कहानी के साथ। बाय बाय दोस्तों, जय माता दी।